अच्छा, ये नाली बनवावत रहे। रिपेयर करवाओ, रिपेयर। हाँ, हाँ। तो मिस्त्री हम हई। अच्छा, आप मिस्त्री हो? हाँ, मिस्त्री हई। लेबर कहो दुई ठो कइ ली। हाँ, लेबर का जुगाड़ करो। तो हम काम देखाई दीन जाए, बताई दीन जाए। हाँ, तो काम देखाई दीत बाटे, और ओकरे बाद लेकिन बिहान से काम स्टार्ट करो। ठीक बा, बिहान से शुरू होइ जाई। हाँ। कमवा चलो बताओ हमें। हाँ, ठीक बा, देख लियो, काम इहे कुल तुरावे के बात है। अच्छा, ये नलिया तुराए के फिर से बनी? हाँ, फिर से ही बनी। ठीक बा, ठीक, बन जाई तब। तो ठीक बा, हम काल आइत बाटे सुबेरे। ठीक, तो हमहू सब हम लेबर लेके आई जाबे। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जावा जाए आप। ठीक, ठीक। किनारे धइ दे उठाए के। हाँ, ठीक। बाहर बगले बहाए दे। ठीक है, दादा, बहुत मादक चुअत है। हाँ। बहुत आराम है, चिल्लात है बहुत। हाँ, बहुत है। ओ मिस्त्री। हाँ, अब आई गवा गए? हाँ, हाँ। ये तो बहुत बड़ा मादक। ये काम होई के तुरवाई दियो हाँ, का? देखा जाए सब कुल तुरवाई उरवाई दिहन। हाँ, हाँ। और सब यहाँ फिट है। फिट है, तो ऐसन है, एका बिहान जोड़इए काम शुरू करो, हमको बहुत जल्दी से जल्दी काम क्लियर करके दियो। हाँ, हाँ, ये जल्दी आपके होबे के, इसे दिखाओ थे कमवा ना। हाँ। ठीक, ठीक, तो बिहान से जोड़ैया चालू है। हाँ, बिहान से जोड़ैया चालू करो। मिस्त्री भैया, कैसे काम करी अब हमारे सब? अब चलो, का बोलते हैं, ये काम ओते कइ दो सब। हाँ। और आही एका साफ कइ दो, ओकरे बाद में अब जोड़ैया काम चालू बिहान से तो चलिए, मसाला बनावा जाए। हाँ, मसाला बना लियो, दुनिया से तो होबे करी। हाँ, ठीक बा, हम जाए थे चाय पिए, अब हम चाय पी के आए थे, तब तक मसाला वसाला का गिट्टी देखो वहाँ गिरा बा, मोरंग वहाँ गिरा है सब। ठीक, ठीक, ठीक। हम चाय पी के आए थे। आप जावा जाए, और मसाला वसाला न पाओ। जावा जाए, हम काम शुरू कराए। ले चलो फट्टे से नापो। हाँ, नापी तो है। सुन बताई। थोड़े, थोड़े, हैं? हाँ, थोड़े। कहीं थोड़ भरी, अम्मा जी जाए, हाँ। हाली हाली जाए ना, कम से कम इतना दूर बा, आवत जात 15 मिनट लाग जाए। है तो हम सोची। एक काम हुआ, हमरे लोग के दे दिया था ना, अपने जेब से दिया था। हाँ, मर के ना करो। भरो। भरी थे, आराम से ले जाए। थोड़े, थोड़े भरो, थोड़े, थोड़े। हाँ। हाँ, का करे हुआ हमारे सबका? लाग रही बजिया ना। बस। जहाँ एक महीना बना, तहाँ 6 महीने लगा। चलो, बचे चाहे ना बचे, ले, बचे चाहे ना बचे। हाँ, ठीक से ले। कहीं कहाँ रह जात है? तसला दिही से सार। हाँ। एक कदहा बा। ये देखो, बीच में छेद बा। ये सारे का कहीं नहीं। हाँ। ठेकेदारी खाली करा। हाँ। रुपया खाली बचाई। खाली रुपया बचावा था। क्या करी? हम तो बाबू यह सोचित है, हमें सब रोजी रोटी लाग रहा है कि नहीं? हुए चाहे ना हो। हाँ, हुए चाहे ना हो। बैठो मर्दे। हाँ। लाओ तनका हम तमाकू खाई ली, तमाकू नहीं आयल लाइन, दुकनिए बंद पड़ा रहा। बीड़ी पिया था, खा, हम बीड़ी पिया था। चलो। तब वो 15 मिनट लागी, ये सारे दोनों सलाह किया है। दोनों सारे ठेकेदरवा मिस्त्रिया, दोनों सलाह किया है। एक गरियाई तो नहीं। हाँ। लेकिन ये सारे बहुत पक्का मादक चोर है दोनों। नहीं तो गरियाओ ना भैया। नहीं गरियाई। लेकिन ये हरामी है दोनों। हरामी है। मिस्त्रियों खाए है घूस। वो का आवत है दौड़त ना। कुछ हमें लाग जाता। हाँ, कुछ हमें लागत है। बैठो बाबू। ये नहीं चुतिया बनाए रहो, करे तो हम लोग का है। हाँ। खाओ बीड़ी। एक गाय नौ मुताई, अल्लाह चाहे साँझ हो जाए। बस, वह चाहे मेरे सबका। बैठो, बीड़िया पी लियो। हम बीड़ी खाई ली। ओके बाद धरो, गाहक चाय पिए, गाहक सारे। चाय पिए गाहक। हाँ, बताओ, आवत लोग बीड़ी तमाकू खाओ पियो। हाँ। हमें सबका 75 नहीं है। तो ना 75 है तो पीछे लाग जात है। हाँ। तोरो पीछे लागत है? नहीं। अरे, हमरे अगवे बतुआत। अब पीछे पड़ जात हैं। पीछे? जान परे जौन है गुदुरी तूरत है, खाई लेत है। नहीं, बीड़ी पियो, खाओ। आराम से खाए पी ले, अब तो और चला। का? का पीन जाई, मेरे सब जीव ना ही दीन जाई, समझो? इतना गर्मी है, मरे बा। अरे यार, हमरे तो ठंडी लागत बा यार। हाँ। तब बिहान स्वेटर पहन के आई। बिहान स्वेटर पहन के आई। तब देखी कैसे, कितना काम करई है। दहिया चौड़ा रही। चलियो मुड़ो धइये जानी आई, पर कोई तो ले जाए। थोड़े थोड़े लेके चलब। अरे यार, मसलवा नापो ना, एक बार ठेकेदार आए थे, यार, बड़े नाक में खाए। अरे बाबू, सुरती तमाकू ना खाए देबो। मसलवा नापो भैया, काहे तो सब लेट के ठेकेदार आए जाए, तोहरे सब। अरे बाबू, वह करता है भैया, अपना चाय पिया गए रहो। अरे यार, नौ मुताइम दिन ना पार करो, मर्दे ना, ये बहुत काम। अरे भैया, करता है, का करी? जल्दी, जल्दी, जल्दी नापो। हाँ, करता है। जल्दी नापो। ए, ए, भैया, चाचा, तू भरो। अरे यार, खाए पी ले देबो, तू जबरदस्ती। अरे चलो, अब फकियाई तो है। अब आए जाई भाई, कमो तू उड़ाए रहा। अरे तू बड़े भाई, क्या था यार? तू तो मिस्त्री हो। तबो पियले रहत हो, ई कौन बात बाटे? ई मिस्त्रिया सार भाई मुँह लागत है, ओकरे पीछे लाग रहा। हाँ, घुसखोर, हाँ। हाँ, मने हम कमीशन पर बिका है। अरे सरऊ लोग जौन में तुहे सब बतुआत हो कि गुस्सा लागत है, छुट्टी कइ दिए, बस जाबो वहीं घरे बैठ के अपन जक मारो ना। वो जने बात है। चलो। वो देखो, भगवान भाई है। हाँ, मिस्त्रिये भाई। उठाओ, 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 जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो। अच्छा, तू पी लियो, हम भरी था। लेके चलो, ओका मसाला नापो। तो ले जा, भर के ले जा, का तू तो थोड़ा हम पी ले, हम पियन दिए लागत। ले चलो, ले चलो, ले चलो। अरे, ले जात है, वो पी ले तो बिड़िया। ओ, हाँ, ठेकेदार साहब, बोला जाए। काम चालू है? हाँ, काम चालू है, मसाला नपत है। अच्छा, अच्छा, कै एक के मसाला बनवावत हो? चार एक के। अरे यार, तू तो मिटाई देबो। बिटिया, हर जगह ये चार एक के लागत है। अरे यार, ये आपन घर हुआ कौनो, सरकारी काम हुआ। अच्छा, तो बताओ कै एक के बनवाई? आठ एक के बनवावे का। हाँ। आखिर नाई बची, तो ऊपरो हम्मे दिए के रहा था, कहाँ दिए? हाँ, हाँ, सही बात, अगर बची नाई तो दोनों जने ऐसे बतुआत हैं, हलो फरुआ धरो कन्हवा पे। अरे लेबरे सेबरे सारन के बात ना माना करो। ठीक है, आठ एक का मसाला नपवाए देते, आठ एक का बनाओ, चलो। अका बनवा के जल्दी से काम कंप्लीट करो। ठीक, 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 आप चलो, हम आठ एक का नापो, आठ एक। हाँ, बतावा जाए। ठेकेदार अगर चार एक का लगइबो, मिस्त्री हुआ है। तो हम्मे फिर नाई काम उठावे के बा कहूँ। वो तो बतिया सही कहा जात है। फिर हमें रिपेयरिंग उपेयरिंग के काम कहूँ नाई मिली। बतुआइली। हाँ, जब आजे मजबूत हो जाई तो बिना कैसे खराब हो जाई, कैसे पूछ जाई। कैसे फिर पाइब हम काम? हाँ, हाँ, सही बात कहा जात है। खाली करते करते तो आप आठे एक के लगवा दीजिए, काम करा खाली मतलब देखावटी बा। ठीक, ठीक, सरकारी काम हो, कौन मेर हो? हाँ। सरकारी काम। और ठेकेदारी। हाँ, लीप पोत के कंप्लीट करो। ठीक है, ठीक। हाँ। फँसाई लीन जाई। हमें जल्दी से जल्दी काम क्लियर करके दियो। जावा जाए, जान लो 4 बज के अंदर काम क्लियर है। ठीक बा, ठीक। ऐसे काम करा जाई, फँसाई लीन जाई। तोरे सब सरियाई दियो। हाँ। ओकरे बाद में उसको काम देख के उठे बाकी। ठीक है बाबू, जाओ। हाँ, अब ठेकेदार अइहे तो बताई दियो कि जहाँ ही बला ली ने दोनों काम देखे गए हैं। हाँ। अब हम 10 मिनट में आए। चलो ठीक है, ठीक है। होइ गया भैया? ओ, काम होइ गया? हाँ, देखो साहब, देखो हमारे सब का सरियाई दिए है, जो जोड़ गया रहा, ताजा रहा तो का जोड़। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। और मिस्त्री कहाँ गए? मिस्त्री गए है जो ना गउँवा में, जो बुलाई थे, कहूँ काम वाम देखे के। अच्छा, अच्छा। तो वहीं चला गया हाँ। चलो, ठीक है। आई हैं उन्होंने। तो ठेकेदार साहब, थोड़ा पैसा चाहत है। देखो, पैसा खातिर चेक लगाए दे बैंक में, ठीक है? अगले महीने में पेमेंट हो जाई, और पेमेंट जैसे भय तैसे पैसा मिल जाई, ठीक है? अच्छा, चलो, ठीक। ठीक है, हम जात है। ठीक है, ठीक। देखो, ये बार बार काम करो। छाती चढ़ के काम लिए हैं। हाँ। ओकरे बाद में पैसा खातिर कहा था अगले महीने। हाँ। ये काम हो, ठेकेदारी काम में ई नाता बाबू हाथ नाई डारी। ना, हाथ ना डारो। हम ई नाता हाथ नाई डारी। चल के मिस्त्री से कहो, हाँ, पैसा नाई मिली तो पैसा नाई। नाई आई। आज जो कई लीन जाए, बस वो अपना है बाबू। छाती फाड़ फाड़ काम कर। हाँ। मर जाओ काम ले आए, सीने पे चढ़ के। हाँ। ए, ई नाई भाई तो ऊ नाई भाई। हाँ। उतना माटी रहा, देखो, वहाँ के बहाए दिया ना। हाँ, बताओ। हाँ? बहाए दिया। और पैसा खर्चे हो, का कहता है कि जौन है? अगले महीना। अगले महीना। ठेकेदार काम ये ठेकेदार काम हो बाबू, एक नाता क्यों ठेकेदारी में काम करना है। नहीं। और ठेकेदार के ऊपर कोई भरोसा नहीं रखा। चलो, मिस्त्री से मिली थे। कब बिसुक जाए, कौनो पता नहीं है।